भौजी तो बड़ी मोट के बाटेन, इहे दुलहिन पसंद करे रहू है? अरे जो तू कहे होतू, हमहू आई जाइत देखे, अपने मन से देखित निक्के के, जहाँ पावत वहीं कइ लेत हो ना, निक देखा ना बेकार। भैया के जोगे बाटेन भैया हमार पातर के टिटिहरी यस के, ए मोट के गदही यस के, का जनी कहाँ से भौजाई हेर के लइके आयु है। अच्छा गाओ जल्दी जल्दी, जानू, यहाँ कबोधन ना करा। फेरी बाटी दुलहिन द्वारे अम्मा आइ के परछिला, फेरी बाटी दुलहिन द्वारे अम्मा आइ के परछिला। खड़ी बाटी दुलहिन द्वारे अम्मा आइ के परछिला। ओ जब जब कहबू, जब जब कहबू मुसरा ले अइबे, जब जब कहबू लोढ़े वाले अइबे, जब जब कहबू मुसरा ले अइबे, जब जब कहबू लोढ़े वाले अइबे। खड़ी बाटी दुलहिन द्वारे अम्मा आइ के परछिला। जब जब कहबू कलसा ले अइबे, जब जब कहबू आरती ले अइबे, जब जब कहबू कलसा ले अइबे, जब जब कहबू आरती ले अइबे। खड़ी बाटी दुलहिन द्वारे अम्मा आइ के परछिला। खड़ी बाटी दुलहिन द्वारे अम्मा आइ के परछिला। परछिले ओ नई शादी के दुलहिन, परछिले ओ नई शादी के दुलहिन। परछिले ओ नई शादी के दुलहिन, परछिले ओ नई शादी के दुलहिन। परछन निकली है अम्मा सुहागिन, परछन निकली है अम्मा सुहागिन। हिलावे लगी हो आरती धीरे धीरे, हिलावे लगी हो आरती धीरे धीरे। हिलावे लगी हो आरती धीरे धीरे। तोरे सबन परछन कए होबे कि यहीं दिना भर लगाए रहबे? हमरी इतना जोर से पेशाब लागी बाटे, अब्बे हमार मन कहत बाटे हम भाग जाई। तोरे सबके परछन वरछन नाय कइ पावत है या। अरे तो बेटवा, रास्ता में कहूँ जगह नाई मिली रही है, जानत रहा कि घरे चलत है, एक आध घंटा कट बैठी हुए दुआरे। अम्मा, अम्मा, ई जितना कहत हन, हम कुल समझत हई। ये पैसा देइ के मारे नौटंकी करत हन, सोचत हन कि मुहरवा न छेकें, अब हम भाग जाई। हे बिटिया, हे, लिया चल अपने भौजी का जाने, जाए दे ओका। चलो दुलहिन, हमें ले आए के चली, जल्दी से सुने ना हमारे बिटिया। हे सखी, ई काव देख के चाची बियहवा किहिन है के बनवारी भैया के? देखत हो, न कौनो गहना, न गुरिया, न कौनो सर सामान, कुछ नाई देखात बाटे कि काव पाए बाटेन। और लड़कियो तो बनवारी भैया के जोगे नाई है सखी। देखत हो कैसे मोट मोट गदही ऐसन है, का जानी काव देख के चाची कैलिहिन है। हम का करी सखी, हमहू के नाई बताए रहेन। जब बियाह चार दिन रहि गया ना, तब बतावत हैं कि बिट्टी आवा, तोहरे भैया के बियाह परा बा, नाई तो कहियो नाई पूछिन है कि देखे ताके ताइन। अब पता ना काव देख के कैलिहिन, हमहू नाई जानत हई। अच्छा चला सखी चला, जा तू देखा तहार भौजी अब कुछ खइहे पीहे, रसिया ओसिया खियावा, हमहू जाई। तबहिन रहबू सखी? हाँ, हाँ, दुइ चार दिन रहबे करबे सखी, अब आए है। ठीक बाय सखी, तनकी ये फुर्सत पाई थे कमवा से त आई थे तब। हमरे सखी सही कहत हैं, का जानी का देख के अम्मा हमार पगलाई गईन हैं। अरे बेटी, चलबू अपने भौजी के रसिया ओसिया खियैबू? कहो अम्मा, काव देख के सनक गयो हो जौन बियहवा कैल हो? देखत है न गटई में पहिने है, न हाथे गोड़े में पहिने है, न भैया कुछ पहिने हैं, काव पाए लहे हैं? का जानी काव सनक के बियाह कैल हो है? अरे हम बियाह कैले तबहिन तू जानती हो ना हमार खुशी। इतनी पागल तहार माई ना है, बिट्टी जैसे पहिए वैसे उठाए लई हैं। लड़किया पढ़े लिखे बा, पढ़े में बहुत तेज बा। ओके महतारी बाप ओकरे पढ़ाई के पीछे बिकाई गए हैं जानू। और भरे बाटे नौकरी ओकरी फार्म, बिट्टी पेपर ओपर देहे बा, का पता नौकरी पाई जाए। हम यही चालाकी के मारे करे हई। अरे तब तो माई बढ़िया बाटे, भौजी नौकरी चाकरी पाई गई हैं। हमार भौजी नौकरी चाकरी पाई गई हैं, बढ़िया रहे। ए बिट्टी, बिट्टी रे, अरे तनकी चाय दई जा। लावत ही बाबू। हे चाचा हे, हई तोहरे घरे कागज आए बाटे, हे ला देखा काव है। कैसन कागज है बेटवा? हम तो पढ़े लिखे नाय हई, का जानी कैसन कागज है। रहि जा, बिटिवा के बुलावत हई। ए बिट्टी, बिट्टी हो, ए देख लो कैसन कागज आए बा। कौन कागज है बाबू? हऊ है बिट्टी, देखा पोस्टमैन लेहे हैं। ओही में देख ला, एक ठो बनवारी के नाम से आए बा और एक ठो उनके नाम से आए बाटे, काव कहत हैं, अरे प्रिया के नाम से। अरे, ई तो भौजी भैया के नौकरी लगी गे बाबू, भौजी भैया के नौकरी लगी गे। अरे बिटिया, तब का लखत हो, बुलाओ अपने अम्मा का बुलाओ, बहुत खुश होइहैं जब सुन लेइहैं। ए अम्मा, अम्मा हो, हे आवा, आवा, बहुत बड़ी खुशखबरी बा। का है बिटिया, चिल्लाहट मचाए हो? अरे अम्मा, भैया भौजी के देखा कागज आए कि दोनों जने के नौकरी लगी गए। हाँ, का कहती हो बिटिया, दोनों जने के नौकरी लगी गए? अरे बिटिया, अब तो हमरे घरे में खुशी के डंका बाजे। अब बेटवा पतोह करिहे नौकरी, हम करबे घर के काम। हाँ, करबो काहे ना बूढ़ा, करबे करबो अब। अब तक जब बिटिये रहीन है तब नाई तू काम करत रहो, जब से बिटिये चली गईन ना तब से तोहरे काम देखात है। अरे तो हमार बिटिये पढ़त लिखत नाई रहीन तो करत रहीन, हमार पतोह नौकरी चाकरी करे त का करब, हम उसे काम करवाइब? ए पतोहिया, पतोहिया। तुनुक तुनुक तुन तुन्ना, तुनुक तुनुक तुन तुन्ना, मिल गया एको पन्ना, तुनुक तुनुक तुन तुन्ना। पहले खा ली बहनी लोग, देखत हो आज 4 दिन से नौकरी पाए होई है, टाइम से एको दिन नाई पहुँच पाइत। जब देखा तब हम्मे बेर होई जात है। बिहान से हम 4 बजे उठा करबे। अब बहिनी जब से नौकरी पाए तब से बहुत खुश है, बहुत। अब यह सोचत है कितना जल्दी महीना बीतत, हम तनख्वाह पाइत अपने माई बाप का देइत। हमार माई बाप बहुत कष्ट सहे हैं हमरे पीछे। हे दुलहिन, अबहिन गयू नाय? तूके कहित है कि घर के काम काज न करा, हम करबै। हम तोहार महतारी नाय है? एको दिन नाय सोचतू कि लावा हम काम उम छोड़ के तैयार होइके टाइम से चली जाई। ई काव है अम्मा ना, कि हमारी आदत नाय बाटे कि हम काम छोड़ के चली जाई। ए तुहूँ तो बूढ़ पुरनिया है अम्मा, बिहान से हमें 4 बजे जगाई देवा कि कुल काम हम कई के तब जाबै। नाही दुलहिन, तू हम्मे अम्मा कहत हो ना, त तोरो फर्ज बनात है कि अम्मा जौन कहे तौन मानी। तू हमार बिटिया नाय हो? जैसे हमार वो बिटिया बा, वैसे तुहू हयो। तो आज से बिटिया भी इतना काम कई देवा के उठ जाओ सुबेरे, नहाए धोए लू, हाँ, टिफिन ना भरे, टिफिन तक तैयार कर लू और लेके चली जाओ। हम बहारब बटोरब, कुल काम करब, आपन फिर खाना बनाए के हम बुढ़े दोनों जने खात रहबे दिन भर। का करे के बा? बस बिहान से टाइम से तैयार होइ जाओ। ठीक बाटे अम्मा, बिहान से टाइम से तैयार होइ जाबे, जैसे कहबू वैसे करबे, नहीं तो गुस्साई जाबू। बिहान से टाइम से तैयार होब। कहा मलकिन, यहीं लगाए रहबू? डेली तू देर कई के जात हो, अब बिहान से हम चला जावा करब, बिहान से तोहार आशा न रखब, जायु तोहार जैसे मन कहे। जा दुलहिन, जा, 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 रउआ तोहार इंतजार करत बाटे और तू टाइम से नाहीं तैयार होते हो। आवत है जी, मारे आफत करे है या। चला, चला जल्दी से बैठी, चला ले आई के। एक महीना बाद बेटवा लाए है, परसोइया हमें पैसा दिहिस है, अब पतोह अबहिन तक नाई दिहिस। हम लखत रहे कि बिहान देइहें, परसों देइहें, लेकिन हमरे हाथे में 1 रुपया नाई रही, 3 दिन बीत गया। किस माई, आज कुछ खाए हुए नहीं बैठी है? हे बहिनी, तोहार भैया लाइन परसोइये हमें आपन तनख्वाह देहन है जवन मिली, और वह कहाँ धरिन नाई दिहिन, 3 दिन होइ गया। वह सोचत विचारत रहित है कि 3 दिन से कहियो पूछतो नाई है कि अम्मा पैसवा लेबे कि ना। यही ताई तुका कहिया से कहत रहे कि इतना पतोही के मूड़े पे ना चढ़ावा, इतना मूड़े पे ना चढ़ावा। जब पैसा होइ जाए ना तो सब अपने मन के होइ जाए। हाँ बिटिया, सही कहत हो। ये हमें लागत बाटे कि ज्यादा हम मूड़े पे चढ़ाई देहे ना, उहे या। ए दुलहिन, दुलहिन हो। हाँ सासू अम्मा, का कहत हो? कहत है कि तनखैया पाऊ तो का किहू, 3 दिन से हम आशा लखत है कि बिहान देबू, बिहान देबू, 3 दिन होइ गया, लेकिन पैसा तोहार नाहीं पता चलत बा। ई का है सासू अम्मा ना कि हम पैसा पाए तुरंते दे दे अपने माई बाप का। हमार माई बाप हमरे पढ़ाई में बहुत कर्जी हुई गए हैं, बहुत कर्जी। कहाँ कहाँ से नाई पैसा लै लै के हमें पढ़ाए रहेन है। हमरो फर्ज बनात है ना, हम 1-1.5 साल अपने माई बाप का देब, ओकरी बाद तब सोचब हम का करी पैसा, का ना करी। का रे दलिद्रहवा बिटिवा, आज तक हम तहिका कुछ नाई कहे, लेकिन आज कहब। हमहू बियाह किहे रहे तोरे साथे अपने बेटवा के, त इहे सोच के किहे रहे नौकरी पइबे, बिहान हमार घर भर जाए, जाने। लेकिन ते अपने नैहरे देत है पैसा, जैसे ते नैहरे पैसा देत है वैसे नैहरे भाग के चली जाए। आज के बाद नाई हम चाहित कि हमरे घर में तोर परग रहे। हाँ, तो एका जान लेहू अब, आज के बाद ये घर में तोका रहे के नाई बा, जा कोई नैहरे में रहे अपने। का कहती हो बूढ़ा, जाए के नैहरे में रही? रहब तो हइये नैहरे में। का इतना दिन तक आदमी के नैहरे में बीत के तो अब ना बीते, अब तो कमाए लागे। सुन ले हो, सुन ले तोहर माई का कहत है। अब भलमनसाहत यही में बा, यही लागे निकल चला हमरे नैहरे, हम अब यहाँ रहे नाई चाहित एको घड़ी। चला जी, सहिए कहती हो, जब माई घरे में से निकारत हैं तो कहाँ रहबो? हाँ जा, जा मेरी भतार, हम कई लेब, हमार टेंशन न लेते जा। माई बाप जिंदगी पढ़ावे लिखावे, लेकिन एक दिन के अगर माई बाप को मदद कई दे तो सबका बुरा लाग जात है। गइन, इन दलिद्दरा हो बिटिया। यही कहत रहे माई ने, ये तोका हम बहुत दिन से समझावत रहे, पतोही को मूड़े पर ना चढ़ावा, लेकिन तू मानत ही कहाँ रहू है। हाँ बिटिया, सही कहत हो, अब हमारी आँख खुल गई अब। तब तो हमरे सबका देखे माई खाए दौड़े, तो जानत नहीं हमार पतोहिया कमाती बाटे तो हमार बुढ़ापा पार कई दे। कुछ दिन बाद। हे बनवारी के माई, इतना दिन से तू बीमार रहू है, जवन पैसा कौड़ी धरे रहे तवन तोहरे दवाई में लगाई देहे, और ट्रैक्टर के किस्त नाई दे पाए है, घरे कुछ लोन उठाई ले रहे कि घरे दुआरे कामे ताई वहू नाई दे पाई है, और आज अब्बे आए मांगे, का करी बनवारी के माई, कहाँ से देई? अरे बनवारी के बाबू, कुल वह नगिनिया केहे बा, नगिनिया, दोसर केहू नाई केहे बा। वह नगिनिया सिखाए पढ़ाई के लियाए के गए है। अरे अपना तो गबे की बेटउओ के लियाए गए है। जा तू देख तू बनवारी के माई, केहू खिया पौतू 10-20 हजार रुपया लौतू, ते अब्बे आओ तो 10-20 हजार रुपया दे देइत, और अपन बादी वदी में दे लई जात है। अरे अम्मा, का केहू से कहे के बाटे, तोहरे दमाद तो बटबई के हैं, रोज तो वही तोहरे सबका हारे गाढ़े सेवा पाती करत हैं, सुई दवाई करावत हैं, का 10-20 हजार रुपया ना दे सकते हैं? अब्बे हम कही था। हे चाचा, हेला अपन कागज पकड़ा। कैसन कागज लइके आए है या भैया? तोहरे ट्रैक्टर के कागज है, जौन तोहार ट्रैक्टर रहा, मोटरसाइकिल रहा, सब तोहरे नामे होई गए, जाने। अब ओके कुल के पैसा सब चुकाए उठा, तोका टेंशन लेके जरूरत नाय बा। ले अपन कागज पकड़ा। ई के दिहिस बनवारी के बाबू, ई के कुल पैसवा चुकाइस? अरे तोहार दमाद चुकइहैं अम्मा, और के, ये तोहरे सबके हारे गाढ़े पे खड़ा रहत हैं गिरे वक्त पे। कुल तो नहीं आज तक तोहरे सबके करत चलाए आवत हैं। बेटवा कहियो तोहरे लोग के साथ देहे बाटे। हाँ, हाँ, बिटिया सही कहत हो, सही। आज हमार दमाद न होते, हमहू बूढ़ी बूढ़ा उठ के खड़ा न होइत, इहे जान ले जवन स्थित रहा है। आज हमरे दमाद ऐस बाटे कि हमरे सभे फिर उठ के खड़ा होई गए। अरे बच्चा, आई गया, आई गया बेटवा, आज तू हमरे सबके बहुत मदद किहा बच्चा, बहुत मदद। आज तू ना होते ना, तो हमहू बुढ़ी बुढ़ा पता ना कहाँ चला गए होइत। तो सासू अम्मा, हम कुछ नाई करे है, तू अबहिन नाई जानतू सच्चाई। आज तक हम तोहसे पूरा सच्चाई छुपाई के रखे रहे है, लेकिन आज हम तोहके कुल सच्चाई बताई देत हई। ई जवन तहार यो बाबू के दवाई कराए है, कुल हमार सरहा जो सार पैसा देहे रहा है। और जवन ट्रैक्टर के किस्त भय, तोहरे गाड़ी के किस्त भय, घर पे बाबूजी 50,000 रुपया लेहे रहन, कुल हमार सार भरिस है, और कुल हमार सरहज भरिस है, जानो। यहाँ तक कि जवन तोहका लायक हम 1 लाख रुपया देहे रहे है, वो हमार सरहज देहे रही है। कहिस लइ जाए के अम्मा के दइ दिहा पैसा। लेकिन उनके दोनों जने हम्मे रोके रहे, यही के नाते हम आज तक ना आपन जबान खोले है। ई का कहत है या बेटवा, ओहनन हमें पैसा दिहे हैं? हाँ सासू अम्मा, उन्हीं के दिहा रहा, हमार इतनी औकात नाय बा कि तोहरे सबके खर्चा चलाए लेब, अपने घरों के चलाए लेब। ई का कहे बनवारी के बाबू, थोड़ी गलती से अपने बेटवा पतोह के हम घरे में से निकार देहे। हाँ बनवारी के माई, तू बहुत बड़ी गलती किहे हो, बहुत। हे दमाद बाबू, जा, जा हमरे बेटवा पतोही के लियाए लावा। हम बहुत मानब अपने पतोही का, बहुत बिटिया जैसन मानब। दमाद बाबू, जा लियाए लावा। ठीक बा सासू अम्मा, जाइत लियाई का आइत है। अब देखत है बनवारी के बाबू, जब से हमारे बेटवा पतोह घर में आइ गएन, तब से केतना सुंदर लागत बा, एकदम घरा भरा भरा लागत है। हमारे बेटवा पतोह नाय रहे तो निके न लागत रहा। एक ताई कहत हन सासू अम्मा कि आपन परिवार आपन होत हन, जितना परिवार साथे रहत हन उतने नीक लागत है। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा मेरा ये परिवार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा मेरा ये परिवार। किसी का साथ न छूटे, किसी का साथ न छूटे। हाँ तो भैया बहिनी लोग, अगर वीडियो में कौनो कमी भा होए तो माफ करत जाया और लाइक, शेयर, सब्सक्राइब करब ना भूलत जाया। हमरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर ऐसे आपन प्यार और आशीर्वाद बनाए रख्या। फिर मिलित है अगले नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद।